हो बेटवा के अपने बम्बई पठाई के, हो बेटवा के अपने बम्बई पठाई के, मजा कर बुढ़ऊ पतोहिया फंसाई के। भैया, बाबू, बहिनी लोग, ई वीडियो आप सबके मनोरंजन खातिर बनावा जात है। ये वीडियो का कौनो गलत उद्देश्य नहीं है। और वीडियो शुरू करे से पहले आप सबसे रिक्वेस्ट है कि आप लोग जो चैनल सब्सक्राइब ना किए हो, वो चैनल सब्सक्राइब जरूर कर लो और वीडियो लाइक जरूर कर दो और वीडियो कैसा लगा कमेंट करके जरूर बताई दिया करो। ए छेदी काका, अरे गन्नवा औरो छिलइबो हो? नाही, 12 बजे हुआँ से चलबो घर से, तब कहबो गन्नवा और छिलइबो। अब ओराई गए, अब नाई छिल जाई। इहे जियरा कहा था ना कि तोहरे खोपड़िया का तबला समझ के बजाई ढारी। हाँ, गाँव भर में जनाए देबो, बिहान गन्ना छिल जाई, गन्ना छिल जाई, और जब खेते में आओ तो पता चलत है अब नाई छिल जाई। कल्लू भैया, जनते हो नाई हम काहे और नाई छिलाई थे गन्नवा? काहे, का बा छेदी काका? अब भैया जनते हो हम बूढ़ बुजुर्ग आदमी हन, कुछ मोबाइल वोबाइल में जान नहीं पाई थे। कल हियाँ सुखवा हुआ है, पता नहीं जान के कि जान नहीं पाए ससुरवा, कहिस कि तोहार पर्ची आई गए छेदी काका, सबेरे गन्ना कटाई ढारो। अब हम गन्ना कटाई ढारन, अब अबहीं के है गौवा के नरदाहे हुए आए तो मोबाइलिया में देखे, कहिन पर्चिया तोहार नाई आ है बाबा, गन्नवा तू कटाए ढारत है। तब से बंद कराए दियन। अब सुखवा सार हम मारिस, बिलवाए दीस, मिटाए दीस, बिना पर्चिया गन्नवा कटाए ढारिस। ई तो बहुत छोट मोट बात है छेदी काका, तुहू उनसे बदला ले लियो। हम कैसे बदला ले लेब कल्लू भैया? बिहान तुहू गौवा में जनाए दियो कि सुखे के बोरिया गन्नवा कटिया, 4 बजे गौवा वाले काट के ओरवाए दिहे उनके गन्नवा, वो नहू झंखे मुड़े फात धई के। हाँ यार कल्लू, आइडिया तो बुरा नाई है, बहुत बढ़िया आइडिया बतायो। अरे हे कल्लू भाई, अरे हुआँ तोहरे बप्पा तोहरे अम्मा का काटे ढारत टंगरिया से, चलो जल्दी धनवा खेतवा में। देखा तो भैया बाबू लोग, जैसे तिनी भर घर छोड़ दो, ये दोनों जने आपस में हियाँ कट मर जात हैं। यही के नाता ये दोनों जन का झगड़ा देख के हम शादी ब्याह नहीं करी थे। आज हम मार के तोहार खोपड़ी फाड़ ढारब। तू हमें ठंडी में कहा थी नहाओ, और हमें कहा थी चलो खाना बनाओ, और ये सब तो चलो चलाऊ है, तू हमसे अपन सेवा करवावत हो, गोड़ हाथ दबवावत हो। बप्पा रहे दो सीध कायदे से, तू दिमाग खराब कियो एकदम से। अरे मार ढरबो बड़की अम्मा का, पुलिस बुलाए दो कल्लू, पुलिस। अरे दादा, अरे हमार अम्मा, हमार खपड़िया फाड़ ढारी। अरे बप्पा रे बप्पा। अरे रहे दे बनवरिया हरमेवा, मार ढरबे पतोहिया का। इहे एक पथुआ ही पूरे गांव भरे में कि सबके हाल चाल खोज खबर लिया थी। मुहारे पहुंच जाओ, तुरंत हाल चाल पूछी, लाई पानी दाना दी। नहीं जुग जमाना इतना खराब हो गया है भैया, केहू पूछे वाला नहीं है। छोड़ दो बड़के बप्पा, नहीं पुलिस बुलाई दी अब हम। पुलिस बुलाई दियो, चाहे आज बुलाई दियो फौज, आज हम इन्ना मोटका का मार ढारब तब्बे दम लेब आज। मोटका हमार जिंदगी जियब दुश्वार कई दिहे हई। ये कहा तिन हमरे खोपड़िया में तेलवा लगाए जब दबावत है तो बहुत नीक लागत है। आज हम खोपड़िए काट के बहाई देब, छुट्टी मिल जाई। और तोहरा सब जौन हमदर्द बने आए हो ना, ज्यादा बोलबो तो तोहरन के खोपड़ी में घुसियाड़ देब कुल्हाड़ी। बौराई ग बनवरिया। अरे हमार अम्मा, अरे मोरे बप्पा रे बप्पा, मर गयान, बचा लो क्या? बड़के बप्पा तोहार जेल होई जाई जेल, छुटबो नाई 12 साल। रुक जाओ, हम पुलिस का बोलाई थे, यही लागे 112 नंबर लगाई के। कलुआ दिमाग खराब है, वैसे और ना दिमाग खराब के है। अगर पुलिस आवा तो यह कुल्हाड़ी तोरे खोपड़ी में घुसियाड़ब। तू सरऊ एक नंबर का लुक्खा, एक नंबर का कमीना, एक नंबर का हरामी पूरे गांव में। तू आए हो हम राह बतावे। अरे बड़े जने ई गाँव के हो, बड़की जीजी का मुड़वा फाड़ डारे हो। ये गांव भरे के मेहरारून का बिगाड़ दिही है या, आज इनका हम पूरा खेला ही खत्म कर दिया भाई। अरे झिनकू के बप्पा, हाथ गोड़ जोड़ ली कहा तो तोहार, लेकिन रहे दे ना मारो हमें। निकाल ले टंगरिया, मुड़वा फाटा जात है। अरे बड़की जीजी, तो निकलते नहीं है, वही में घुस रहा है टंगरिया तोरे मुड़वा में। अरे मोरे भैया, मुड़वा फाट गया हमार। अरे बनवरिया, जेल हो जाए, छोड़ दे सारे। जेल हो जाए चाहे फांसी, आज तो हम मारिन ठारे बन है मोटकाऊ कहिया। अरे हमार बप्पा, तुहा पुरबहिया कसम, छोड़ दे बड़की अम्मा का। सारे आई बहा बाप, पुरबहिया कसम दिहन तो तुरंते छोड़ दीस, बताओ। ई तो कुछ ना है, बड़की अम्मा का जितना ये मारिन है, देखो संझा के इनके कौन हाल होई। देखो अगला पार्ट अगले वीडियो में है, कौन मेरे मार जाते हैं, उड़ाए उड़ा दे दनादन, दे दनादन। आप लोग खाली चैनल सब्सक्राइब करो, जे चैनल सब्सक्राइब ना कियो, चैनल सब्सक्राइब कर लियो, ऐसे ही कार्टून वीडियो आप लोग का सबसे पहले मिला करी।